या अम्मा, अम्मा, हई देख केका लइके आए हई। या भौजी लोग निकलो बहरवा देखो। अरे देवर बबुआ, ई कुल काव कई के आवत हयो? अरे भौजी, देखो देवरान लइके आई तोहरे लोग खातिर, और शादी हम कई लिहन। हाँ देवर बबुआ, उ कुल तो हम देखते हैं, आए बाटे बड़का तिनानी तारे का, लेकिन सासू अम्मा के सपने पे ना तू पानी फेर दिया पानी। अम्मा काव काव सपना देखे रही कि अपने छोट बेटवा के खूब धूमधाम से बियाह शादी करबे, बैंड बाजा बारात के साथे दुल्हन लइके अइबे, आ तू ऐसे भी नहीं, और तू चला आया, ई का कई दिहो देवर बबुआ तू? अरे बड़की भौजी, हम इनसे बहुत प्यार करत रहन, ई नाते हम शादी कई लिहन। क्या हुआ दुल्हनिया? सासू अम्मा, देवर बबुआ बियाह कई के आवत बाटिन अपने मन का है। हाँ, लव मैरिज बियाह कई के आवत है। ई का ये बेटवा, मने हमरे सब मरवाई गए रहन, जौन ते अपने मन के बियाह कई के आवत है। सासू अम्मा, पाए लागू। ए, चुप! सासू अम्मा, काहे के सासू अम्मा? सासू अम्मा हमें बोलत बाटी, कौनो सासू अम्मा हम ना हुई, समझियो? अरे अम्मा, गुस्सा ना हो, बहुत अच्छी लड़की बाटी, बहुत संस्कारी ही, खूब सेवा पानी करी तहार, जैसे कहबू वैसे इहो रही, जैसे भौजी लोग रहत ही। अरे बेटवा, उ तो कुल देखाते बाटे, कितना संस्कारी हई, जींस टी शर्ट पहिने चली आई, इहे बड़ा इनका संस्कार बाटे। हमरे बड़की पतोहिया और मझिलकी पतोहिया के गोड़वा धोवनो नाही, का देख के ते पसंद कइली है? मने तोका गाँव गढ़ी और दुनिया समाज के कोनो इज्जतिये नाही रहा, हैं? सोचबे नाही कि हमार माई दादा घर वाले का मुँह देखइहैं? अरे अम्मा, गुस्सा मत हो अम्मा, गुस्सा थूक दे। देख ना, जैसे दूध के नियन दुल्हन लइके आई ही, पतोह लइके आई ही तोरे खातिर, दुनिया समाज के अथु में ना पड़ अम्मा, हमसे ई बहुत प्यार करत ही। हम शादी के लिए मना कहे रहन कि नाई, हम नाई करबे, तो बहुत रोवत होत रही, कहत रही कि हम मर जाब तोहरे बिना। तो अम्मा, हम ई नाते बियाह कइ लिहन, अब एक उन्हें कुछ होइ जात तब नाई ठीक रहा ना। अम्मा रे, जैसे हमसे खूब प्यार करत ही ना, वैसे तोहरे सबसे और अपने पूरे परिवार से खूब प्यार करी, खूब अच्छे से रही। हाँ, जैसे तू रखबू ना वैसे रही, बहुत संस्कारी बा, पहनावा ओढ़ावा पे ना जावा अम्मा, बहुत संस्कारी बाटी। भौजी लोग के भी कौनो काम नाई करे के पड़ी, तहार खूब सेवा पानी करी। हाँ, तब कहबू कि हाँ बेटवा, दुल्हन तो लइका आहे का नंबर, तब कहबू अम्मा। अभी तो गुस्सा होती ही। मलकिन, करबू ना हमरे पूरे परिवार से प्यार, जैसे हमसे करत ही? हाँ, हाँ, काहे नहीं करबे प्यार, जरूर करबे। हे सासू अम्मा, जाए दो, गुस्सा थूक दियो। अब तो देवर बबुआ शादी बियाह कई लिए हैं, चाहे नीक चाहे बेकारी घर के, पतुआ तो बनी गए बाटी, तो स्वीकार कई लियो अम्मा। हाँ सासू अम्मा, मान जाओ, स्वीकार कई लियो। हाँ, स्वीकार कई ली दुल्हन, मारिस पूरा सपने पे हमार पानी फेर दीस। सोचे रहन कि खूब धूमधाम से बियाह करबै, हैं? यहाँ तक हम लड़कियों देख लिए रहन एका खातिर, हैं? इतनी सुंदर लड़की रही, ओका छोड़ के का छछुनरी का उठा लाए बाटा है। एकरे में तो कौनो संस्कार हमें देखाते नाई बाटा है। ए माँ, मलकिन का पहिनावा ओढ़ावा पे ना जाओ, बहुत संस्कारी बाटी। हाँ, खूब अच्छे से रही। और खाना पानी, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा कुल करिहैं कुल। ठीक है बेटवा, मान जाइत है। चलो ठीक है, देख लीत है ना कितनी संस्कारी है तहार दुल्हन। अपने दोनों पतोहन के कहे से मान लीत है। तब भौजी, हमरे मलकिनिया का आरती उरती उतार के लेके चला अंदर, अपने देवरानी के स्वागत सत्कार नाई करबू? अरे देवर बबुआ, काहे नाई आरती उरती उतारब, स्वागत करबे। यहीं रुका, हम आरती के थाली लेके आवत हई। चला हो छोटका, आरती के थाली लेके आवा जाए। जीजी चला। दूसरे दिन। अरे बाप रे बाप, सुबेरे के 8 बज गए। एन्ने हम 6 बजे जगाए के खेते गएन, खेते मिसी लौट के आए गएन, अबहीं तक मलकिन सूती हईं। एक तो अम्मा वैसे रिसियाई के बाटी, लव मैरिज हम बियाह कइ लिए है, ऊपर से बोल दिए है कि संस्कारी बा, जैसे रखबू, जैसे करैबू, वैसे रही। ई तो ऐसे सोइहैं, ऐसे करिहैं, ऐसे रहिहैं, तब तो अम्मा एकदमे से हमन का छाँट दिए, कही कि कौनो संस्कारी वंस्कारी नाई बाटी। अरे हे मलकिन, मलकिन, सुबेरे का 8 बज गए, उठो। हाँ, 8 बज गए? हाँ मलकिन, सुबेरे का 8 बज गए। हमार भौजी लोग सुबेरे का 5 बजे उठत ही, तू 8-8 बजे ऐसे सोए के उठबू, तब अम्मा काउ सोची? जाओ उठो जल्दी से, नहाई धोई के भौजी लोग के साथ में काम वाम कराओ, जाओ। हैं? जेठनिया हमार दोनों 5 बजे उठत ही? का करत ही दादा सुबेरे 5 बजे उठ के इतना नींद हराम कई के? हम तो ना उठ पाइब सुबेरे 5 बजे। उन्हीं दोनों जनी उठे, हम तो ना उठ पाइब। आए बाटी उनके सब जनी अरेंज मैरिज कई के, हम लव मैरिज कई के आई, लव मैरिज। हमार जब मन करी तब हम उठब, हमार जब मन करी तब नहाब, जब हमार मन करी तब तउन करब। हाँ, कुछ कई के हमें इन्हें यहाँ से भगावे के पड़ी। हमार सुबेर ना 8 बजे नहीं, 10 बजे हुआ था, 10 बजे। अबहिन हम उठब थोड़ी ना, इन्हें पहले हम कौनो न कौनो बहाना कई के यहाँ से टरकाई, तब आगे देखी हमें का करे का है। अरे मलकिन, का सोचत बाटू? उठतू नहीं जल्दी से, जाए नहाई धोई के भौजी लोग के साथ में काम कराओ, उठो। ए जी, अब का बताई, खेते खरिहाने में से भगाए भगाए हमें लइके आयो है। गोड़ा वोड़ा तो जैसे हमार जाता होइगा बाटे, बहुत दर्द बा देहिया शरीरिया में जानियो। उठे का बहुत मन कहत बा कि उठ के जाई, नहाई धोए के काम बूत करी, लेकिन अंदरवा से हिम्मत नाई करत बाटे कि उठ के जाई, कुछ कई लियाई हो। अरे हमार मलकिन, तोहर इतना हालत खराब बा। एक काम करो मलकिन, तू सो जाओ, सो जाओ मलकिन, सो जाओ। जब तोहर तबीयत ठीक लागी ना, तब तू उठो। अब हम बाजारे जाबे और वहीं से दवाई ले आइब, खाई लियो तो तुम्हें आराम हो जाई। मलकिन, तू आराम करो, कामे बूते का टेंशन ना लियो। दू दू ठो हमरे भौजाई हई, करिया धरिया, हाँ? तू आराम से सूतो, सूतो मलकिन, सूतो। ए, हम देखी भौजी चाय वाय बनाए हुए, तो ले आई थे, पी लियो और सूतो, आराम करो तू। नाई जी, हम चाय नाई पीतन, हम कॉफी पीला, कॉफी। तो हमरे खातिर कॉफी ले आओ जाओ। ओहो, मलकिन हमार कॉफी पिया थी। भौजाई लोग हमार जनबे नहीं करती, कॉफी का हुआ तो का बनाई है, हम ही बनावे पड़ी लागत है। अच्छा या मलकिन, तू आराम करो, हम कॉफी लेके आवत है तोरे खातिर, ठीक? ठीक है। नदीगाड़ू, हमें आहिन 8 बजे हुआ उठावे, 10 बजे पहले हम हिलते ना, तो 8 बजे उठ के हम काम करबे? मने लव मैरिज बियाह कई के आए है, कोनो केहू के मर्जी से थोड़ी ना बियाह किए है कि चल के हम सबके सेवा पानी कई के सबके खुश रखी। हम ना खुद केहू के खुश उश रखब। हाँ, हमार जैसे मन करी हम वैसे रहब, वैसे। जेठान लोग अपने माई दादा के मर्जी से बियाह किए ही ना, तो ही आपन इज्जत जोगवाए। हम ना केहू के इज्जत जोगाइब बोगाइब, हम तो जैसे मन करी वैसे रहब। चला, कॉफी तो बनाई दियन मेहरारू खाती, ले जाई के दयाई, पी ले बेचारी, तबीयत नाई ठीक बाटे हमरे मलकिन का। अरे देवर बबुआ, ई रसोई को से कहाँ जात बाटे हो? अरे भौजी, उ का है ना, मेहरारू खाती कॉफी बनाई के लेके जाई था। अरे वाह देवर बबुआ, बड़ा सेवा पानी करत है अपने मेहरारू का। अरे भौजी, उ का है ना, मलकिन का थोड़ा तबीयत नाई ठीक लागत है, तो कहीं की कॉफी बनाई दे, थोड़ा पी ले तो अच्छा लागी। तो आप लोग के तो आवत नहीं ना, तो हम परेशान नाई किए ना आप लोग के, तो हम ही कहें लाओ बनाई ली, तो उहे बनाई के लेके जात है। बहुत अच्छी बात बाटे देवर बबुआ, मर्द मेहरारू के साथ नहीं दी तो के साथ दियाई? जरूरी बाटे, ख्याल रखे के चाहिए अपने मेहरारू के। ले जा, दे दो, पी लिए। हमन के कोनो जरूरत लागी तो हमन से बतायो, कोनो काम रही तो। ठीक है भौजी। अरे बड़की जीजी, ई तो छोटकी का तबीयत खराब होई गए। हमरे सब सोचन कि कोनो रसम रीति रिवाज तो भइबे नहीं किहा, तो ना हुए चूल्हा छुआई के रसम कराई देवा जात आज। तो इनके मेहरारू के तबीयत खराब होई गए, अब का होई? हाँ देवर बबुआ, सासू अम्मा कह रही कि छोटकी से चूल्हा छुआए का रसम पूरा कराए दियो। अब सुनाई पड़त बा कि तोहरे मेहरारू के तबीयत खराब बाटे, अब कैसे करावा जाए, कैसे खाना पानी बनवाई? अरे भौजी, आज रहे दियो, तबीयत जब हमरे मेहरारू के ठीक हो जाई, तब चूल्हा छुआ के रसम अपन कराए धराई दिहू। भौजी हो, 2-3 दिन तनी संभाल लियो, हमरे मलकिन के तबीयत नाई ठीक बा, खाना पानी अपना सब है बनाई लियो। ठीक है देवर बबुआ, कौनो बात नहीं, छोटकी के जब तक तबीयत सही हो जाई, तब आगे का रसम पूरा कराई दिया भाई। ठीक है भौजी, तो हम ले जाई कॉफिया दे आई मेहररुआ के, नहीं ठंडा आई जाई। हाँ, हाँ, देवर बबुआ जाओ। चलो तब छोटका, सासू अम्मा से पूछ लेवा जाए, काव बनी, काव नहीं बनी, अपने लोग के जब बनाही के बाटे। हाँ, चूल्हा छुआ के रसम जब कैंसिल होई गए तो कुछ और ही बनी ना, सासू अम्मा से चलो पूछ लेवा जाए। हाँ, हमार बड़की जीजी चला। एक हफ्ता बाद। सासू अम्मा हो। हाँ बड़की दुल्हनिया। अम्मा हो, घर के सारा काम बूत कई के और खा पानी बनाई के तोप ताप के रख दिए है। अब हमहू आ बड़की जीजी जाई थे खेते, गाय भैंस खरती घास उपारे। हाँ अम्मा, अगर खाए के बाटे तो बोलो परस के लाई दे दी, खाई लियो, आराम करो, हमरे सब जाई खेते से लौट आई। या दुल्हन, सुबेरे नाश्ता पानी किहे है, बिन भूख नाई लागा बाटे, जा तो लोग खेते से लौट आओ, तब बाल तब खाई लिया। ठीक है सासू अम्मा। अच्छा, वो छोटकी दुल्हनिया का करत ही, खाई सोइस कि नाई हो? नाई अम्मा, अबही नाई खाए ही वनहु। बताओ, जब से हमरे घर में आई तब से न जनी कौन उन्हें रगवा धई लिए बाटे, बीमारे हैं तब से बीमारे। तो चलो कोनो रीति रिवाज से शादी बियाह नाई भय बाटे, अब तो ले ही आए बाटे शादी बियाह कइके बेटवा, तो लाओ रसम असम कराई दी थोड़ा बहुत। हैं, चूल्हा उल्हा छुआई के खाना पानी बनवाई दे, तो बीमारे होई गए हैं, घर ही मिसी नाई निकलत ही अपने कमरा मिसी, तो काव करी है धरी हैं। अरे सासू अम्मा जाए दियो, दहिए शरीर हुए, होई कोनो तकलीफ, ठीक होई जाए तो करबे करिहे, करिहे नहीं तो जइहे कहाँ। हाँ दुल्हन, कुल तो ठीक बाटे, नहीं तो तबीयत ठीक होत बा तो कहूँ बेटा भेज दिया जाए के दर दवाई ले आवे। हाँ नहीं तो ऐसे थोड़ी ना चली, तोहरे दोनों जनी करे धरत बाटी, वनहु घर के धिया पतोहिया हुए, तोहरे दोनों जन के संगरी करे धरे तो नीक लागे। अब तो जब से आई तब से कमरवे में हई हुए, हई जो माई वन्हे पकड़े बाटे। अच्छा अम्मा, छोटकू देवरू से तब बोल दिहो जाए के छोटकी के कहूँ बढ़िया दवाखाना में दिखाई दी है। टेंशन ना लियो अम्मा, हमरे सब जाई थे तब खेतवा से लौटी आई। हाँ, जा दुल्हन जा। बताओ इतना अच्छा लड़की देखे रहन, इतना अच्छा रिश्ता मिला रहा हमें, आय? बड़की पतोहिया का बहिन रही सगे, हमरे बड़की पतोहिया में कौन कमी बाटे? सुंदर मुंदर और संस्कारी, घर के काम बूत, हमरे सबके देखभाल कुल करत ही। वो कुल सोच विचार के तय तमाम कइ दिए रहन कि जब बड़की बहिनिया ऐसे बा तो छोटकियो ऐसे होई, और ऐसे हइया बाटी, उहो बहुत करवंधी, लेकिन ई हैजा काटा के कान कहाँ से एका मिल गए, बिलरिया उठा लाई का चला आए। अम्मा। का हुआ बेटवा? अम्मा, हम जाई था काम पे। अरे बेटवा, तोरे दुल्हनिया के एक हफ्ता आए होई गए, ते तो कहत रहे बड़ी संस्कारी बाटी, हैं? संस्कारी ई मेर के रहती कि अपने घर वालन का हाल चाल ना लिए, हैं? कमरा में से ना निकली जब से आए बाटी तब से। अरे अम्मा, थोड़ा ओकर तबीयत नाई ठीक बाटे, उ नाई निकली तो तहीं चली जा, अपने पतोहिया का हाल चाल ले आ, पूछ ले कि दुल्हन का हाल चाल बाटे, खुश होई जाई, तू जाबू पूछ लेबू तौ। अच्छा, हमें जाए के पड़ी? अरे तो का होई जाई अम्मा, चली जाबू पूछ लेबू तौ, जा पूछ लियो का हाल चाल बा, का नाई पतोहिया तोहरे, जाओ। ठीक है बेटवा, जा तब तू जाओ काम पे, हमहू देखी का भय तोहरे मलकिन के। ठीक है अम्मा। चली दादा, देखी का भय दुल्हनिया का। अब चाहे नीक हो चाहे बेकार हो, हमरे घर का पतोह हो, हमार पतोह हो, तो देखभाल तो करही का पड़ी। जाई देखी का भय, तब तबीयत ज्यादा खराब हो तो भेज दी बेटवा के साथ है बढ़िया दवाखाना में। हाँ बहिनी, देखे भाले तो पड़बे करी, लइके तो चलबे ही पड़ी, परिवार हो तो कुल देखे के पड़ी। सासू की जुबान राजा ऐसे चले, हाँ ऐसे चले, जैसे कि दर्जी की कैंची चले। सासू की जुबान राजा ऐसे चले, हाँ ऐसे चले, जैसे कि दर्जी की कैंची चले। छोटकी पतोहिया, ए छोटकी। अरे मोरे माई हो, बुढ़िया गाना गाइन, ई तो बुढ़िया एक फाट पइस। जब तब देख ली कि हम रीला बनावत हई, तब काव कही कि काम करे के दाई तब बीमार रहत ही और रील बनावत ही तब नाई बीमार रही है। एक काम करी था, चद्दर उद्दर ताने सोए जाई था और कह दी था बड़ा तेज से बुखार चढ़ा बाई। बुढ़िया लागत बा कोनो कामे फुरमावे आवत ही। हाँ, अरे दुल्हनिया सूती बाटी। दुल्हन, ए दुल्हन। अरे सासू अम्मा, अपना यहाँ पे? हाँ दुल्हन, का भय? तोहर तबियत सुनी था खराब बाटे, का हुआ था बाटे तुहैं? अरे सासू अम्मा, का बताई, रोज एक ना एक हमें धरे है। एक दिन हमें बुखार हुआ था, दूसरे दिन सर्दी हुआ था, तीसरे दिन मूड़ पिरात है, चौथे दिन पूरा देह पिरात है। ऐसे कुछ ना कुछ लाग बाटे। का बतइबे करी सासू अम्मा, कौनो फिक्स बीमारी हमें नाई बाटे, कि है हुआ त बाटे खाली। अच्छा अच्छा दुल्हन, लागत बा पनफेरवा भय है। नैहरे से आए बाटू ससुरे में तो पानी के बदलाव भय होई ही नाते कुछ न कुछ भय है। धीरे धीरे रहत रहत ना आदत पड़ जाई तब नाई बीमारी होई। वैसे दुल्हन, आज का हुआ तबा तुहैं? ये सासू अम्मा, आज जैसे बुखार लागत है। दुल्हन, बुखार तो नाई जनात बाटे, मुड़वा उड़वा तो दम टेम्परेचर बराबर बाय, गरम वरम तो नाई है। अरे अम्मा, वो ऊपर वाला बुखार हमरे नाई हुआ था, जैसे जरे आग बरे, वो वाला बुखार हमरे नाई हुआला, हमरे हड्डी वाला बुखार हुआला अंदर से। अंदर से जब बुखार हुआ था ना, तब बहुत हालत खराब हो जात है हमार। अच्छा अच्छा दुल्हन, तो तू टेंशन ना लियो, आवे दे बेटवा के ना, तो हम तुम्हें भेज दी था बढ़िया दवाखाना में, जाए के दवाई वाई लेबू तो आराम हो जाई। ए सासू अम्मा, सोची था उठ के लाओ तनी कोनो काम बूत करी, लेकिन अंदरवा से हिम्मतिये नाई हुआ त बाटे कि उठी हम कुछ करी। मना त बहुत कहा थे करे के। अब ये देख लो कमरा बहुत गंदा भय बाटे, झाड़ू उड़ू लगावे के रहा, लेकिन का करी, लगाई नाई पावत हई। अम्मा हो, तनी झाड़ू लगाई देती, वो अपना लगाई देती, तनी साफ सुथरा में रहते न, त जल्दी ठीक आई जातन। का कहत बाटी दुल्हन? हम लगाई दी झाड़ू? अरे हाँ सासू अम्मा, तू ही कहत हई, लगाई देती तो बड़ा नीक रहत, तनी गंदगी उंदगी कम रहत न, तो जल्दी ठीक आई जातन। कहत हमरो शरम लागत बा, लेकिन का करी, मजबूर है सासू अम्मा। अच्छा ठीक बाटे दुल्हन, हम लगाई दी था झाड़ू। रुको, झाड़ू ये ले आई। अहे अम्मा, पहले तनी हमें कुछ खाए के दे दियो, भूख लाग है, ओकरे बाद फिर लगाओ झाड़ुइया। अच्छा ठीक बा दुल्हन, दुल्हन ये खाना बनाई गई, हम लेके आवत हई, तू खाई लियो, हम झाड़ू लगाई दी था। संस्कारी पतोह चाही बुढ़नो के, हम संस्कारी नाई भंसकारी हुई। हाँ, झाड़ू पोछा और खाना पानी कुल करवाई ली तू से। अबहिन देखो सासू अम्मा काव काव कराइत है। हाँ, घर भर आस लगाइन हम संस्कारी पतोह बन के रहबै। संस्कारी वंस्कारी नाई, जौन दोनों जनी है ना, वो नहीं रहा संस्कारी, हम ना रहबै। बताओ, कहियो हम अपने लिए खाना परस के नाई लइके आएन कि निकार के हम खाई ली। आज हम पतोहे खरती खाना लइके जाइत है। दुलहिन, उठा ला खनवा ले आएन, खाई लिया। ले आई अम्मा खनवा, लाओ, लाओ खाई ली। खाई ले दुलहिन, हम झड़ुइया लगाई दीत है। हाँ ठीक है सासू अम्मा। ए अम्मा, ए, तनी झड़ुइया ऊपर देवलिया कोरियन घुमाई देता, बहुत जाला वाला लागा है, साफ होई जाए। ठीक है, ठीक है दुलहिन, हम मार दीत है, साफ होई जाए, जाली जाला साफ कर दीत है। बूढ़ा नाई कहे, हमसे काम करवाइबू, हमसे ना करा पाइबू, हम करवाई लेब तोहरे लोग से। सासू अम्मा, ये हरियन, ये हरियन मार दे, हरियन झड़ुआ लगा की हो हरियन देवलिया कुल साफ कर दिया। हाँ, हाँ, दुलहिन, मार दीत है, मार दीत है। अरे मोरे माई रे, कमरिया जैसे हमार लचक गए, आदत छूट गया बाटे ना काम बहुत करे के, थोड़ा बहुत कुछ करो तो दर्द करे लागत है। अम्मा, मारो झड़ुइया जल्दी से, मार के लेके आओ पानी, हम पी ली, गटइया में अटकत बा खनवा। हाँ, हाँ, ठीक है दुलहिन, खाओ, खाओ, हम लेके आवत है मार के झड़ुइया। 6 महीने बाद। ए सासू अम्मा। हाँ दुलहिन। अम्मा, लो चाहवा पी लियो। सासू अम्मा हो, छोटकी के आए ई 6 महीना होई गए, और 6 महीना में ई एक ठो चम्मच यहाँ से वहाँ नाई किए ही, ऐसे कैसे काम चली अम्मा? बड़की दुलहिनिया का कहे चाहत है? सासू अम्मा हो, हमरे सबके कहना इहे बाटे कि अब तो तर तबियत छोटका के ठीक रहत है, तो ना हुए अब चूल्हा छुआए उआए के रसम कराई के और तनी उन्हू के जिम्मेदारी दे दियो, खा पानी बनावे। हमरे सब है बाहरे के काम दिए के लिए, अगर घर में संभारत ही तो हमने बाहरो के संभाल ली। ए तब दुलहिनिया जा, तुमने आपन चूल्हा छुआवे के रसम जौन हुआ था तौन आपन कराई दो, छुआ उआई दे, आपन खा पानी बनावे। सही बात बा ना, कब जिम्मेदारी उठाई है? 6 महीना कब खाई का बैठी काई? जा, जा दुलहिन लोग जा, आपन कह दियो कि आपन खाना पानी अब बनावे, अब जिम्मेदारी उठावे। ठीक है सासू अम्मा, उहे हम कहेन एक बार आपसे पूछ लिए। अब पूछे पछोरे के बाटे दुलहिन, तोहरे लोग जौन करबू, अच्छे ही करबू ई घर के लिए। जाओ, जाओ, जौन रसम बाटे ओका पूरा कराई दियो। अब यहाँ से कह दो दोनों टाइम खाना पानी वनही बनावे कराएं। ठीक है अम्मा। चलो मझिलका, तब छोटका का बोला जाए, खा पानी बनावे के जिम्मेदारी बंधे दिया जाए। हाँ जीजी, चला। तब का 6 महीना कम खाई बैठी के, तबियत खराब बा, तबियत खराब बा। 1 महीना ले तबियत खराब रहा, 5 महीना वैसे बैठी के खाई। अब नाई काम बूत करी है ना, तो नाई ठीक बाटे। अब उनहु सब है अपन जिम्मेदारी समझे, अब दोनों मिले तनी बाहरे के दिया खाए आपन, वैसे भी अन्ने कम करत ही, जितना अन्ने करत ही, अगर अन्ने करे के पड़े ना, तो दादा माई कुल याद आ जाई हैं। अरे सखी, ना पूछो कि हम कितने मौज में हई, बहुते मौज में हई। हाँ, जैसे नैहरे में रहत रहन, वैसे ससुरारी में भी रही, त कौनो फर्के नहीं पड़त है। हाँ, दू दू ठो हमारे जेठान ही 5 बजे सुबेरे उठ के काम बूत करत ही, और एक ठो हमार सास बा बाहरे एक खटिया पे लगा टर्र टर्र किए रहती हैं, जेठान हमार दोनों नाचत रहती हैं उनके इशारा पे। अरे हम लव मैरिज कइके ना बहुत खुश हई। हम तो इहे कहब कि तहू जब भी किहे शादी लव मैरिज ही किहे, सुख से रहबे सुख से, कौनो टेंशन ही नाई रही। हाँ, कौनो झमेले नाई रही। जानत है, 1 महीना तो हम ऐसे ही नौटंकी किए ना कि हमार तबियत खराब बा, हमार ऐसे बा, हमार ऐसे बा। घर भर हमरे उंगरी पर नाची न, घर भर। हाँ, यहाँ तक हम अपने बुढ़ियो के नचाए लिहन। झाड़ू पोछा कुल अपने कमरा में कराए लिहन, और खाना भी लाए के हमें दी, पानी लाए के दी। ये हुए लव मैरिज को, कोनो हमका ऊ महतारी बाप के कहे में शादी किए ही, जौन इनके सबके कहना मानी। हम त अपने मन के किए ही, अपने मन के रानी है, रानी। हाँ सखी, तहू किहे ना त लव मैरिज ही किहे। हमरे खाने से मौज करे के बा ना त लव मैरिज किहे। 6 महीना होई गे बियाहे का, एक ठो गिलास यहाँ से वहाँ नाई किए है, ना लइके पिए है पानी एक गिलास। कुल चीज हाथे में मिलत है, हाथे में। मर्दे के अपने त अंगुरी पे नचाए है, जौन चीज मांगी थे मुँह उहे, उहे, जौन चीज मांगी थे ना, तुरंत हाजिर। हाँ, बहुत प्यार करत हिन हम्मे। इतना अरेंज मैरिज वाले थोड़ी ना करतिन, उहे देखी त हमरे दू दू ठो जेठाइन। देखी त हमरे जेठान लोग के कितना मोहाथिन, कितना प्यार करत हिन। जितना हमरे हम्मे करत हिन ना, उतना केउ ना करत है। तब का, अरेंज मैरिज नाई बियाह करे के चाही, लव मैरिज। मैरिज किहे रहबू तो जौन चाहबू तौन कराई लियाओ। तब का? हाँ, तहू जब किहे ना तो अरेंज मैरिज नहीं, लव मैरिज ही किहे। ए छोटका, अच्छा सखी हम रखी थे, बाद में करब, ठीक है? दोनों गंवारिनिये हमार जेठनिये आई गई। हाँ, रखी थे। का हो जीजी? छोटका हो, सासू अम्मा कही है कि अब तो तोहार तबियत ठीक होई गई, अच्छे से है, तो कही है कि चूल्हा छुआवे का रसम पूरा कराई दियो तोहार। हाँ छोटका, तू आज से चूल्हा वाला छुई लियो ओकरे बाद दोनों टाइम खाना पानी बनाओ। हाँ, अब हमनो तनी बैठ के देवरान के हाथे खाई आ मौज करी। हे जेठानी लोग, तोहरे दोनों जन के का हम खाना बनाए वाली नौकरानी नजर आवत है का? अरे छोटका, कैसन बोलत बाटू? केउ खाना पानी बनावत है तो का खाना बनाए वाली नौकरानी होइ जात है? हमरे सबका कुल घर का काम बूत करी थे, खाना पानी बनाई थे, तो का नौकरानी होई का हमरे सब है? अउर न त का, अपने आप के महारानी समझत हू का दोनों जनी? महारानी ना बनाओ। अरे दोनों जनी जैसे दिनों रात खटत रहत हू, वैसे हमें समझे है। हम ओम्हनी की ना हुई कि तोरे दोनों जन के खान हम सुबेरे 5 बजे उठ के सती सावित्री खान घर के कुल काम करी और अच्छी बहू का क्रेडिट ले। हमें ना चाही। अरे छोटकी, ई कुल का बोलत है? देवर बबुआ तो कहत रहिन कि बहुत संस्कारी बाटू। ई है कुल तोहरे अंदर संस्कार बाटे, हैं? एक महीना तक तो तहर तबियत ठीक नहीं रहा, बस चला गए 5 महीना तो चलो ठीक बा, जाए दो, दुलहिन हुए, दुलहिन हुए, दुलहिन, दुलहिन करत 6 महीना निकल गए। अब नहीं काम बूत करबू, खाना पानी नहीं बनैबू, तो कब बनैबू, कब करबू? ई ख्वाब में ना रहा दोनों जनी कि हम बनाए बनाए देब, घर भर ली लेबो। हम ना कुछ करबे वरबे, ठीक है? हाँ, लव मैरिज कई के आए है, लव मैरिज। कोनो वैसे ना आई बैंड बाजा बारात के साथ कि सबके हम चल के इज्जत जोगाइब। हम केहू की इज्जत उज्जत नहीं जोगाइब, ठीक है? जा तो लोग करो ही गुलामी, हम ना करबाए। देखो छोटका, तोहरे देवर बबुआ के शादी से सासू अम्मा नाराज होई गई रही, हमरे सब मनाइन दनाइन मान गई। अब तू ऐसे अपन रूप देखैबू आए तो सासू अम्मा का अच्छा थोड़ी ना लागी। मान जाओ देवरानी जी, चल के चूल्हा छुआई का रसम पूरा करो, खा पानी बनाओ, ना बनाई दोनों टाइम या एक टाइम बनाई। चलो, चलो दुलहिन चलो। हाँ, छोटकी दुलहिनिया ना दोनों टाइमिया बनाए, लेकिन एक टाइमिया बनाए। चूल्हा छुआए का रसम कइले, ना तो सासू अम्मा बहुत दुखी होइ जइहैं। हमरे सब नाई चाहत है कि सासू अम्मा दुखी हुए, काहे कि ना उन्हें हार्ट के प्रॉब्लम बाटे। अगर जान पइहैं कि तू ई कुल मेर का है, तो उन्हें बहुत तकलीफ होई, बहुत टेंशन आई जइहैं। बूढ़ा क आड आवे चाहे हार्ट अटैक आवे, हम का करी? हमें ना केहू के बारे में इतना सोच पाइब, केहू के लिए हम देखावा ना कह सकतन। हम भाई जैसे हई वैसे रहब, हम ना कुछ काम करब ना बूत करब, ऐसे ठाट बाट से रहब, ठीक है? अब जाओ तोहरे लोग, जा यहाँ से, हमार मूड ना खराब कराओ। देखा छोटका, अब बहुत ज्यादा ही हुआ था बाटे तहार, जानू कि नहीं? हमरे सब सोचन चलो जाए दियो, लव मैरिज देवर बबुआ कई के आए हैं, खुश रहे तोहरे दोनों जने, लेकिन तू कपारे चढ़ी गए बाटियो। दूसरे घरे कहूँ गए होतियो ना तब पता चलत। हमरे सबके सिधईपन के तू बहुत फायदा उठावत बाटियो। सीधे से चलत बाटियो कि नहीं? हैं? सीधे से चल के चूल्हा छुआ के रसम पूरा करो और खा पानी बनाओ। ऐसे नाई जाबू तू मोटका, रुकी जाओ। आई माय गॉड, बड़की चच्ची, हे बड़की चच्ची, ठीक है बड़की चच्ची, हे हमारी चच्ची। अरे मोरे मैया रे दादा, आज तक हमार मर्द हमरे ऊपर अंगुरी नाई उठाइस। ई जौन आए बाटी छार बदनिया, चप्पल फेंक के मारत बाटी हम्मे। अरे मोरे माई रे, अखिया दीदवा फूटी गा जैसे आई। वही लायक हइया है मोटका, कही था कि हम नाई जाब कुछ करे, हम नाई करे का बाटे, पीछे पड़ी गए है हमरे। अब नहीं तो, अब तो जाबू। ए छोटका भतार काटाओ, ई तू अच्छा नाई किहू, बड़की जिज्जी का तू चप्पल फेंक के मारत बाटियो, तार इतना हिम्मत? लागत बाटे घुपटहिया, तुहू का चाही प्रसाद। रुक जा, रुक जा, तुहू दीत है। ए घुपटारी ले, तहू खा ले। अरे, दखिनैया, ठीक है दखिनैया? आओ, ठीक है हमारे जिज्जी। हमारे अखिया पे मार दीस फेंक के चप्पलवा। आओ बड़की मझिलकी दुलहिनिया, कैसन आवाज आवत बा? अरे सासू अम्मा, सासू अम्मा, ई देवर बबुआ जो लव मैरिज कई के लेके आए बाटिन ना, अरे ई बड़ी मनबढ़ बाटी। हम्मे और बड़की जिज्जी के चप्पल उठा उठा फेंक फेंक मारिस। का कहा था मझिलकी दुलहिनिया? चप्पल फेंक फेंक तोहन का मारिस? हाँ सासू अम्मा, देखा ना, कितनी मनबढ़ बाटी। हमरे सब सोचन कि देवर बबुआ अपने मन के बियाह कई के आए हैं, एक दूसरे से प्यार करतिन तो खुश रहे। हमरे सबके फायदा उठाई है सिधईपन के, इतने दिन से बैठ के खाई और जैसे आइन बोलन कहन चलो चूल्हा छुआए का रसम पूरा कई लियो, खा पानी बनाओ दोनों टाइम, नकार दी। हमरे सब कहन नाई चलो, ऐसे नाई चली, तो चप्पल उठा उठा फेंक फेंक के हमन का मारत ही बाटी है। सासू अम्मा, इतनी मनबढ़ बाटी है, हमन के चप्पल देबा, भैया खटिया उल्टी जब तोहरे ऊपर आ, समझू कि नाहीं? नाहीं तो तीनों जनी सास पतोह यहाँ से चली जाओ, हमार दिमाग ना खराब कराओ। दिमागवा बाटे, हैं? तोर दिमागवा बाटे जौन तोर दिमाग खराब होई रे भतार काटी। तोर कैसे हिम्मत बा हमरे पतोहियन के ऊपर चप्पल फेंक के मारे का, हैं? बैठ के खाए आइबू, तार दादा माई नौकर भेजे बाटिन ससुरारी में, बैठ के खाए आइबू। घर के तू काम बूता नाई करबू, खा पानी नाई बनाइबू? नाई बनाइब रे बुढ़िया, नाई बनाइब। का नौकरानी होई का हम, हैं? लव मैरिज कई के आई बियाह, ऐसे रहबे मन बढ़ई से, ऐसे रहबे। अब तोरे सबके राखे के पड़ी और झेले के पड़ी, ऐसे झेलाओ। ए सुना, गोरहर को जुल्फैया भतार काटा, ई गोरी चमड़ी ना अपने भतारे के दिखायु, और दिखाई के ओन्ने रिझायु, झुकायु। हमरे सब झुके वाली मिसी ना है, ठीक है? जब कई के खाबू नहीं ना, तो जा अपन भतार ले लियो, अपन साइड में करो खाओ। हमरे घर में और हमरे ओथू में तोहे जगह नहीं बाटे, जाओ यहाँ अपन अलगे बनाओ खाओ। हाँ, जा, जा, हमें तो लोग के साथे में रहू के नाई बाटे। हमार भतार बा, हमें संभाल लेई, हमें बनाई के खियाई भी दियई, ठीक है? जा तू अपन दोनों पतोह लेके बजाओ। तो जाबे करब ना, तोका लेके थोड़ी ना भजब, अपने दोनों पतोहियन के ही लेके भजब। हमार बेटउए गुखन ना रहा, जौन गुखा रहा, तोका लिया के लेके आए है। चल दुल्हनिया, चल, चलावे दे दहिजरा के पुतवा के, तब उन्हें बतावत हई, जौन बोलत रही संस्कारी बाटी, संस्कारी बाटी, जैसे कहबू वैसे रही। देख लियन कितना बड़ा संस्कार बाटे इनके अंदर। आवे दियो, आवे दे नदी गाड़ू का है। आई बड़ी हमरा ही चूल्हा छुआवे, अब्बा चूल्हा छुआए खाना बनाई देई था खाए के, दियन दुई जनी के प्रसाद। ज्यादा चिदिर बिदिर बूढ़ो करिए ना, तो नूक दे दिया तन। अरे बड़की भौजी, मझिलकी भौजी, ई तोहरे दोनों जनी कौन हुलिया बनाए बाटू? ई का हाल किहे हू तोहरे दोनों जनी? आई गयो, आई गयो गुखन्नो, तोहरे दोनों भौजाई जौन हाल भय बाटे ना, ई केहू और नाई तोहर मेहरी की है, मेहरी। अरे का बकवास किहे है अम्मा? हमार मलकिनिया कैसे ई हाल कर सकत ही भौजी लोग का, हैं? ए दियार बबुआ, सासू अम्मा सही कहत बाटी। तार मलकिन हमरे सबके ऊपर हाथ उठाई है, चप्पल फेंक फेंक के हमें और दखिनैया के मारी है। हमरे सब कहन कि चलो चूल्हा छुआ के रसम पूरा कइलो, खा पानी बनाओ, तब नाई कहती हम ना बनाइब, बनाइब, हम ना बनाइब, हम लव मैरिज कई के आई, हम ऐसे मन बड़ई से रहबे। हमरे सब कहन ऐसे नाई चली, चल के काम बूत करो। तौन चप्पल निकाली, हमहू के एक चप्पल उठाए फेंक के मारी, और दखिनैया का। हम मानी नहीं सकतन, हमार मलकिनिया ऐसन कही नहीं सकत। इतनी अच्छी हमार मलकिन, इतनी समझदार बाटी, ओकरे ऊपर तोहरे दोनों जनी इल्जाम लगावत बाटी। हमरे मेहररुआ से ना तोहरे दोनों जनी जलत ही जलत। हमार मेहररुआ तनी सुंदर बाटी ना तोहरे लोग से, तो ही नाते तोहरे लोग जलत ही हो ना कि ऐसे करी, ऐसे लगाई बजाई, जानो घरा छोड़ के भाग ही जाए, है ना? यह चाहत बाटी ना भौजी लोग? ए मेहर बसाऊ, मेहर बसाऊ, उन्हन का का जरूरत बाटे झूठ बोले का, हैं? और उन्हन का का लेना देना बाटे, चाहे सुंदर में चाहे मुंदर, बंदरिया से बाटी, और गोरी चमड़ी लेके बड़ा घमंड किए बाटी, हमरे दोनों पतोहियन के गोड़ो धोनो नहीं धोनो, ठीक है? देख अम्मा, हम जानित है कि ते हमरे मलकिनिया का पसंद नहीं करते, दोनों भौजाइन के तरफ से ही बोलबे। हाँ, मालूम बाटे हम्मे। ते ना इन्हीं भौजाई लोग के साथ में मिलके हमरे मलकिन के भगावे चाहत बाटी ना। हम मानी नहीं सकतन कि हमार मलकिन इनके सबके ऊपर हाथ उठाए सकत ही। तो लोग झूठ बोला था। हाँ, तो ठीक बाटे ना बेटवा, तोहरे आँखी पट्टी बान्हा बाटे, प्यार के भूत चढ़ा बा ना तोहरे। हाँ, जौने दिने उतरी ना तब तोहरे समझ में आई, अबहिन तोहरे समझ में ना आवत बाटे। जाओ, जाओ अपने मेहरी का आरती उरती उतारो, जाओ। हाँ, तो उतारबे करब ना अम्मा, उतारबे करब। शादी ब्याह कइके लइके आई तो उतारब नहीं का हमार मेहरारू है? हाँ, जाओ, जाओ, उतारो, आरती उरती उतारो। आ सुन लियो एक बात और कान खोल के, आज से तोहरे दोनों परानी के अलगे कइ दिया है, वहीं आपन बनाओ खाओ, क्यों तो हाँ तोहरे मेहरारू का नौकर नहीं हुआ जौन बैठ के खियाई, ठीक है? जा। कौनो बात नहीं अम्मा, हमार मेहररुआ हमार कुल संभाल लेई। हाँ, बनाई के खियाई, हमार कपड़ा लत्ता धोई, कचारी कुल काम बूत करी, चौवा पानी हमार करी। इतनी संस्कारी हम दुल्हन लेके आई, ओकरे सब पर तोहरे सब जने इतना बड़ा इल्जाम लगावत बाटे हो। ठीक है ना, अलगाई दे तो अलगाई दे, तो लोग पछताबो हमरे मलकिन का अलगाई का। हम ना जाइत हम अपने मलकिन के लगे। थोड़ी देर बाद। मलकिन, हे मलकिन, अरे हे मलकिन, संझा होइगा, उठाओ, खा पानी नहीं बनैबू? चलो बनाओ, हमरे बहुत तेज से भूख लागा बाटा है। काव कहो, काव कहो, एक बार फिर से कहा ता। यही तो संझा होइगा, चल के खा पानी बनाओ, भूख लागा है, कब बनैबू? ए सुनो, हमरे पानी उबाले नहीं आवत है, तो खाना कहाँ से तुम्हें हम बनाई के खियाई, हैं? हमरे खाना वाना नहीं आवत है बनावे, चल के अपना बनाओ और हम खाई। का कहत बाटी मलकिन? तोहरे खाना नहीं आवत है बनावे? पहले तो कहत रही हमरे कुल आवत है, हम कुल काम कर ली थे, हमरे खा पानी कुल आवत है बनावे। अब कहत बाटी हमरे नहीं आवत है। ते पहले बताए होता नदी गाड़ू, तो हमसे करते का बियाहवा? नहीं करते हो ना, टाइम पास करके हमें छोड़ देते हो। ई नाते झूठ बोले रहन कि हमरे कुल आवत है। अब हमसे शादी ब्याह किए हो तो हमें झेलाओ, हमें बनाई के खियाओ, हमें भूख लाग बाटे, झटपट में जौन खाना बनत हुए बनाई के लेके आओ जल्दी से, जाओ। अरे मलकिनिया, मेहरारू होइके तुहे नाहीं आवत है खाना बनावे, तो हमें कहाँ से आई, हैं? हमें नाहीं आवत है खाना वाना बनावे। का हमें भूखे मरबो का, हैं? भूखे मरबो? तोहरो नाहीं आवत है खाना बनावे, हमरो नाहीं आवत है खाना बनावे, तो भूखे मारे के विचार बाटे? जल्दी से ऑनलाइन कुछ मंगाओ, ऑनलाइन मंगाओ और खाई हम, भूख लाग बाटे हमरे, जल्दी। अरे मलकिन जी, अभी में पूटी कौड़ी नाई बाटइ, ऑनलाइन कहाँ से मंगाई दी तुम्हें हम खाना? अभी हमरे लगे पैसा नाई है। जरी गए, सुलुग गए, सुलगा फूटि के तोहरे कमाई पे, हैं? फूटी कौड़ी नाई बाटे तोहरे, भीख मंगता होइगा बाटे, हैं? हम कुछ नाई जानतन, हमें खाना चाही तो चाही, चाहे अपना बनाई के दियो और चाहे ऑनलाइन मंगाओ। और हाँ, 2-3 दिन का ना कपड़ा निकरा बाटे धोवे का, तो वका कुल जाओ धोए डारो। ऑनलाइन पहले खाना मंगाई दो, तब जाए के कपड़ा लत्ता धोओ। मलकिन, हमरे लगे पैसा नाई बाटइ। चलो ना, चलो हमहू तुहू मिलके खाना बनावा जाए। चलो मलकिन, चलो, ऑनलाइन पैसा लागी ना, पैसा हमरे लगे बाटे नाई। अबहिन पगार कहाँ मिला बाय? नदी काड़ू नहीं कई, हम कुछ नहीं जानतन। हम कह दिए ना, ऑनलाइन खाना मंगाओ तो मंगाओ और कपड़ा लत्ता कुल जाए के धोओ। हमसे उम्मीद ना रख्यो कि तुम्हें हम बनाइब, खियाइब, तार सेवा सत्कार करबे। हम कुछ करब वरब नहीं, ठीक है? हाँ, जाए के जल्दी से जौन कहती ओका करो, नहीं तो बही लतवा मुकोन कचर दियब तुहैं। अरे मोरे मैया, अम्मा भौजी, लागत बाटे सही कहत रहिन, हमन का सबके बतिया माने नाई। देखो कैसन मारत बाटी हम्मे। हम्मे अगर मालूम होत कि इतनी मनबढ़ बाटी, तो हम कभो ऐसे बियाह ना करतन। अम्मा हमार कितनी अच्छी, हमरे खातिर संस्कारी लड़की देखे रही, लेकिन हम एका छछुनरी के उठा लायन। कुछ कहा थे? हैं? कुछ कहा थे का? कसके बोला, कसके बोला, हमहू सुनी का कहा था बाट्या? अरे मलकिन, तहार कसम, हमरे लगे जहर खाए के पैसा नाई बाय, ऑनलाइन खाना कहाँ से मंगाई? चलो मलकिन, कुछ बनाई लो मलकिन। अरे मोरे मैया रे दादा, अरे बाप रे, कमरिया टूटी गा हमार, अरे बाबा। अब बोल, अब बोल, मंगाइबे होटल से खाना कि नहीं मंगाइबे? बोल। ए अम्मा बचाई ले, या भौजी, अरे हमार दूनो भौजी हमें बचाई ले। बुलाई लो, बुलाई लो, सबके बुलाई लो। अब पकड़ के सबका हम हुमुक दिया बाय, अब हुमुकी दिया बाय सबका। हमें ऐसे पैसा ना जाने हो। हाँ, जहर के पुड़िया होई, जहर के पुड़िया। अरे चुड़ैलिया गइनिया, हमें छोड़ दे, हमें छोड़ दे दादा, हमें बख्श दे। उठ, उठ, चल ऑनलाइन मंगा, चाहे हमें होटल में लेके चल खाना खियाओ। उठ, उठ। अरे भैया बाबू लोग, हमरे मेहरिया से हमें बचाई लियो, बचाई लियो भैया बाबू लोग, बहुत मारत ही। रड़ुआ मर जायो, लेकिन लव मैरिज बियाह ना किहो, कभो ना किहो। अपने दादा माई का कहे में रहो, जौन दादा माई कहिए, जहाँ कहिए, वहीं का आँख मून के बियाह कर लियो, लेकिन लव मैरिज बियाह ना किहो भैया बाबू लोग, बहिनी दीदी लोग, ना किहो। हम फंस गए रे दादा, अब हम कैसे निकली बाहर, कैसे निकली? अम्मा बचाओ। उठ, उठ कहती, उठ, उठ लइके चल, हमरे बड़ी तेज से भूख लाग है। अरे भागाओ, अम्मा बचाओ। कहाँ जाबा तू भाग के? हैं, कहाँ जाबा? रुक जा तो आइयन। भगाओ।